ना जब तक हमार घर न बन जाई, जाने? पल्ला हमार भारी है। निपोर तोहार भारी है। अरे, काहे भागत यहाँ? बे ससुरी, का बताई, पता ना हो यार। ये हम बतावा, ये में इतना अच्छा दुई नंबर पड़ा रहा, कोई दादा में से निकाल के मैं दावा, ये काम बताई चला गया है। अब न कौनो काम करी है ना, तो ओकर दिन भी तो हो रहा था, कौनो काम करत सही रहा है, खाए खाए मोटात गया बस, ले खाए ले। ए ससुरी, कहीं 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 भी चला भारी गया है। प्रधान पता ना कहाँ चला जाइए, बताए का, इतना देर होइ गया। तबे इतना हरियर तो के कहे भैंस के मिलावा क्या? तोहिन तो कहि गर दई दे चाप के खाए। प्रधान है, दांत ना पीछे नहीं मारा से, अरे उल्टा ही हाथ में जाए, तो गिर गया। प्रधान है, ये तैं तो इज्जत कर देना, अबे तक चाप चूप के उलार दे। देखत है दुर्गेश भूसा अड़ावत है भैंसी का, साले 500 रुपये कुंटल है। अरे भूसा ना अड़ावत है, हमें से कह रहे हैं, हमें कोई डावत रहे। ये मनई कूलर नहीं जो है, भैंस को कूलर लगा है। बढ़िया देखा ना, मार। क्या खा दिया है। नवाबी बतला था, प्रधान हो गया गांव का, पूरा पैसा लूट लूट ही भैंसी का कूलर लगवावा, कोई डवावत ना। शाबाश बेटा। अरे अबे एसी की बात चलत रही, मैं भैंसी के एसी लगवा दी। अबे का बात करे, गांव नहीं, गांव वाले का हम एक लैट्रिन ना देब, सारी लैट्रिन गांव वाले खाए डावे, हमसे का मतलब है? लैट्रिन ना खाइए गांव वाले, गांव वाली लैट्रिन तू खाता है। अबे उल्टा ना बोले, एको तनख्वाह ना मिले, उल्टा सीधा हमका बक्के तो बता देते तो हैं। अपने कहा था, चला अच्छा गुस्सा है ना। रोज सुबेरे ये कहिए, "प्रधान जी हमका लैट्रिन चाहिए, लैट्रिन चाहिए।" हाँ यार। बे, रात में बता दे कि खेत में जब लग गया, जा वहीं लैट्रिन हो तो। कौनो दिन अधिकारी आवा जा, ऐसा रही है ना, हाँ। दोबारा प्रधान बनऊ लायक न रह जाबे। अच्छा। जौन लूटा था गाँव वाले के काम नहीं देता। अरे करवा दे कौनो गाँव वाले का। भेव जूता, बीसन जूता मारा, वो निकाल दे अपने घरे से बहरे, ठीक है? अरे ना, हम का बोला, हमार थोड़ी ना प्रधान है, हम थोड़े क्या काम करते हैं। आओ बताओ कौन काम करे? आउ का, ई सब झाड़ू पाड़ू मारी के आवा, और जे आवा ओकर पानी सानी के ना पूछे करे, लप से पानी पूछ लेवे, ले आवा। हे भगवान, अच्छा, अब ना पूछा। अपरंपार है। जिया हो करेजा। का हो? हाँ। इहे मलत रहबे, कुछ औरो होई। देख ले। जब देखा तब पूरे रहबे तम्बाकू, तम्बाकू। का भाई यार, का चक्कर करात है? चला प्रधान किए जाने। का करे? का करे तो करे पता है। ई टूटी मड़ही में जब से आए ही तब से रहत ही, हमका आवास चाही, सबका आवास नहीं है, हमका आवास चाही। अरे ऊ प्रधनवा बहुत हरामी है, हम जाबो ना ओकरे। जब ओकर वोट चाहत रहन तो आई गोड़े में गिर पड़ा रहन, गोड़ खरबोटत रहन, अब ना चाही। हाँ, तो उ सब ने तक उहे काम में रहा था। ना देखिए तो तुमको हम एम्पायरो बना देबे, करिया चश्मा लगा के घूमत रहथिन, रंगाई के। चला देख लियो का कर, अबे साथ लाइटिंगो चाहिए की कह दे हा। सब दे दे भाई। जावे खेते में। सब ले लियो भाई, सब दे दे आए हा। तईस देर बैठी, चला हियाँ चला, हुआँ चला, कहे लगे। तो कल बस बैठा है, इनके हाथों रे गोड़े में कान निकाल। चली, ये हाथ गए प्रधान की है। ये नौकर है का लागत? ओ नौकर। नौकर के गया हो? और का नौकर तो है तू? ये घर के मालिक है। मालिक क्या ही? नकल तो नौकर है, जैसे दिखा दिया है। प्रधान कहाँ हो? भिखारी रहा था, भिखारी रहा थीन। होबे भिखारी। ए, होश में बोलू ना भाई, मार के धक्का दे के बाहर चप्पल, चप्पल पहिर के बनत हाँ हुआँ मालिक। कहाँ प्रधनवा, कहाँ बा? ओए पगला बैठा है भाई, चेक लगे, मूड खराब करता था, काम दे यार। देखा पगला कहता है प्रधनवा। चला अब भाई बताओ। प्रधनवा तोरे नाम कंप्लेन करी। अब भाई बताइए। भाग जा ना भाई, जोन जात है। खराब कर दे। आवा यार, ओकरे मुँहे ना लागा करा। पागल हो गए प्रधान रखे। पागल है। हमरे ऊपर 10-10 गांव के जिम्मेदारी बा। अब की जीतब जिला पंचायत की पल्ला भारी बा। ओए होए। का हो? नमस्कार प्रधान। नमस्कार, नमस्कार, का हाल? राम राम प्रधान। जय राम, जय राम। तू करत का बा इहाँ? तो नौकर, नौकर या का बा यार, ओके नहीं समझा ले, तू का गरियावत रहा। मारे का सारे 20 जूता हुई गिरा के। ओए वहाँ एक लौंडा उनका मार नहीं पाया, बतावत हा। तो और हम काहे मारे? पागल का आज उनका सु खलरा निकोले, चुतरे के चमड़ी न बचे उनके। देखिए तू प्रधान हो, का करता, भैंस चरावता है का? अरे यार, भैंस पागल है का? 1 लाख रुपया बेच देत रहा है के कूलर लगाए है, तो है दिखात ना आया है। कूलर लगवाया है यहाँ। अब्बा, एसी की बात चलत रही कल समूह की हमारे। भैंसिया का? आऊ का? हम सबे पंखा को ना जुगाता है, तू कूलर लगवाया भैंसी का। आपकी प्रधान लगत, प्रधान ढेर कमाए ले हैं। है, कहाँ कमाने? ये बेरोजगारी है, का बताई, 1 रुपया देता ही ना यहाँ सारन बीडीसी। अच्छा, उ का बतावे कि हमका कहे रहन, आवासवा कब देबे? हमार पतरवा चुए लागा है। जब तक गिर न जाए, तब तक आवास न मिले। गिर जाए तो रहब कहाँ, बतावत है? ए यार, 15 रुपये मीटर पन्नी बिकात है, वो छाय ले। तू छाय ले फिर पन्नी है। अरे पन्नी का, हमारे पास दो महला बिल्डिंग है, हम हमारा है, तो का बतावत हुआ। सबका आवास दे देता है, बार आवास ना मिले, वोट मांगे हुए तुम चप्पल पहिरबे माला, जान। अब की यार जिला पंचायती लड़ते हैं, कुछ ना मिले, इनका समझावा। लगे भाई, मुँह हटा। हाँ। का कहे हो प्रधान? ए, कुछ ना कहे। अबे हम घूंघट काढ़े रहे तो का तू हमका हल्के में लेत रहे का, दईझारू के नाती? अपने भैंसी गाड़ी में लगवावत है एसी और हमका देवे ना कहत है तू कि पन्नी छाय ले। अरे तोहका आवास मिले कौन? सबके 1,20,000 मिले, तोहका सबके 1,30,000 के मिले। तो कौन बड़ा एहसान कइ देबे, 10,000 बढ़ाए देबे तो? अरे तो 10,000 वहीं मिले, जिला पंचायत मिले है। पार है। एक्को वोट देब न जब तक हमार घर न बन जाई, जाने? पल्ला हमार भारी है। निपोर तोहार भारी है। अरे यार, कैसे मेहरारू है, पेल के भाग देती है, तो वहीं खड़ा हो जाता था। अबे तक हम घूंघट काढ़े रहे, सोचा कि जो रहा ऐसन होई, अबला नारी ना वही, जाने? अबला नारी ना वही, का बहू तबला नारी? हम ये भाई तोहार बड़वा उपार के मारब, करिया चश्मा जो लगाए है, बड़ा नीक लगत है, से कहता है। ना, इसीलिए हम कहे चला आज मेहरारू। शौचालय चाहिए हमका, हमका आवासो चाहिए ना, तोरे खिलाफ सब कंप्लेन। देखी तू का उखाड़ लेत है। शौचालय उचालय ना मिले, डिब्बा लइ ले, तेरे सुतुआर दे, 1 बीघा जमीन छोड़ जाए, कोई हम सबने हगत जा हूँ। मेहर हगे घरे में और दूसरे के मेहर जा खेते में गाड़ खोल के दिखावे। आया है तू, शर्म तो लाहे नहीं तोरे का निकस के प्रधान बना है। ज्यादा अच्छा इज्जत घर बनवा दे, हम बनवा दे। भैया इनके कह दे, इनका लिया चला जा, नहीं तो मैं मुंह से उल्टा सीधा निकल गया, मैं बता दे। तू का उल्टा सीधा निकाल देबे? उतारा भाई चप्पल, तोका चपलिया डाउब हम। हमार नाम है दोगला प्रधान है, तू हल्के में जिन ले हमका। हम दोगलाई कहिए तो जान ले, फिर गाँव न बचे। जगन्नाथ प्रेमानंद। तोका तो माई बाप पैदा वैसे करे होई है। पानी आ गया। आया हा बड़का हियाँ बने करिया चश्मा जो लगावे, उ तोड़ ताड़ के फेंकिन देबे। अगर ते हाँ, आवाज देबे कि ना देबे? अरे यार, 1 लाख चश्मा ए, है, तो आवाज देबे कि ना? उनसे जिन बतिया, हमसे बतिया। हाँ। देबे आवाज कि ना देबे? हाँ, मिले, मिले भैया, मिले, मिले, मिले सरकार, मिले। 72 किस्त हमरे के ना लगाए, एक बार में पूरा पैसा डाया। अरे हम जेबा से जाए देब तो कहबू परेशान जिन हो भैया, अंकल लिया जब हाँ नहीं तो भाई उतार, उतार, चप्पल उप्पल मार दिए भाई। हमारे रोज पढ़ावत रहा ना, रोज आई, रोज पढ़ावा, आप देखा। अरे यार। दिखावट बातन भैंसी का कूलर लगाए, एसी लगावे जाते हैं। भगवान हार गिरन मेहरारू से तो मनई है, प्रधान है। पूछा कब दी है? कब देबे? डेट हमका दे। हम नहीं तो कर अगले दिन आओ तोरे कपारे घर बिन ले। कल की से चली जाए, जान ला मैसेज जाए, हमका बता दू बस। कमीशन नहीं दू, जा। शौचालय मिले कि ना मिले? शौचालय, हाँ, शौचालय मिले, सब मिले। और अम्मी के पेंशनिया कहाँ है? और मेरे सास के पेंशनिया? पूरे खानदान का हम ठेका ले का तोहरे? अच्छा, मिले, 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 पगड़ी। अरे, इज्जत, इज्जत। अब वही ही इज्जत उतारे वो गोबर एक छोते में, ये जाने रहे हैं। अच्छा भाई, ये कहाँ से लई आया ये मेहररुआ? तू हमके खूब पढ़ावत रहे ना, तो हम गए बताए, कहीं हम चलब, हम कहे चला। आए हैं आई ये लाइन तो लड़का। मेहरारू, हल्के में ना ले। हाईलैंड! और का? यार, आलू सुने रहे हमें, हाईलैंड के मेहरारू। हाईलैंड के मेहरारू, खतरनाक होते हैं। भाई जा, चला जा, हाईलैंड नहीं तो भाई जुफोर बन जावे तू, जा भाई, आलू। हाँ, काम कई दे है, बस हम ना जाए। जा भाई, ओटवा दे दिया, जिला पंचायती लड़ते हैं। पहले काम होए तब वोट मिले, ना, ना मिले, समझे? कल कहे आए किस्त डावे के, कल ना डाए तो परसों फिर आए हम इनके कपारे पे। जा, जा, जा भाई, तुरंत किस्त समझे तक चली जाए, जा। हाईलैंड समझा था ना? हाँ भाई। अब ये जैसे इतनी बड़ी बड़ी तो इसे ना है पावर, यार। अरे बाप रे, पावर ऊपर से नीचे तक जनात है। अरे भाई, 11,000 वोल्टेज। वही। हाँ, चाप दे बटुर गया भाई, हम भाई, जा भाई। चलो हो। जा यार। और नौकरवा के नहीं समझाए ले, समझा? अरे नौकर ना यार, लौंडा यार, जा। तब है इनका पागल कहे से, चलो। अरे, अरे, ए, ए, भैया, ए, चश्मा दे जा, 1 लाख का चश्मा है भाई। पैसा आए, अरे यार, चश्मा मिले। मैं कौन चश्मा? पैसा आए चश्मा तो भूल जा। मिले, चलो। अरे यार, दे दे हो यार। हमका नीक लग गा है। चश्मा उश्मा ना मिल पाई। जा यार। एसएस प्रधान को तो हम ऐसा सुधार दे। बहुत तगड़ा गरमानू। का करी, ला ना फिर एक चश्मा मिल के 1 लाख रुपया के लगाया के घूमे बहुत नीक लग गा। जमत है। अरे एक नंबर। ससुरारी जावे ना, तो डुएनियन देख के गिर पड़ी है। मस्त लागत है। लेकिन कौन लाइन में मारे? चला, एक रख लेते गड़िया में। कैंडिडेट मिल जाइए, बतावा, चश्मा फसमा पेल के उठाए लइए। का जिला पंचायत घंटा जीतब, जिला पंचायत हो गवा, जा निपोरे जाए। सार नौकर के लखे है, ओकरे बाद का कहथिन, सार चुद समझ ले है हमें पागल सार। ए यार, अरे माई रे, कौन है रे? अरे पठान के रे। अरे, मैं तो के कहे रहे ना, एको ना कि एको मनई जइहें तो हमें समझा के भेजे। मूड न खराब करता ते, मारे या का बुआ? चश्मा 1 लाख का पेल के लेके भाग गए। के? आए रहन दो जने वहीं पेंशन आवास लगवावे। जो ना आ रहन का? हाँ। कैसे ना 1 लाख का चश्मा तो अलग भाग गए? अरे जबरदस्ती मेहरारू नहीं, हाईलैंडो मेहरारू लेके आ रहन, ओकरे बाद कहानी कहाँ से? और चापे रहा खिया में, जब मेहरारू देख के हटाए ना पाया। ए, या हमें बियाई छूट गई भाई, हम भाई कसम से मैं जूता से हमका मरते। तो हैं समझा दे कि एको बार बिना हमरे पूछे इजाजत के हमें उन्हाने का दरवाजा ना चला गया, का करी, वो उठाए रहे फरुआ, लेकिन का मार दे कि रहा यार, देख ली प्रधान है हम। अरे हम कहे जा, अब इज्जत से रहे नहीं, तो सैलरी मिले ना, तो बता दे। ठीक है प्रधान, जा, जा। हाँ। जा। तो एक साफ कर जा, भैंसी के लगे मच्छर ना लागे, आगे सुलगाए दे। साफ करते हैं, साफ कर रहा हूँ, मूड खराब करते हैं, 5000 तो तनख्वाह देते हैं। का हुआ, का लेगा, काम करा। चला जाना, फरुआ मारा प्रधान। हाँ, जा। हेलो गाइस, आप लोग सब ठीक होंगे? हम लोग अभी शूटिंग कर रहे हैं, अभी हमारा वीडियो अपलोड होगा। आप लोग ढेर सारा प्यार दीजिए, आप सब अच्छे से प्यार देंगे तो हम लोग बहुत आगे बढ़ेंगे। नमस्ते। आपके सहयोग की ज़रूरत है, कृपया आप सभी हमारी वीडियो को देखते रहें, ऐसे ही पसंद करते रहें और ढेर सारा प्यार, लाइक, सब्सक्राइब करते रहें। धन्यवाद।